केतना के गोरहर होई जात है। हमहू बताई दे एकर नउआ, ताकि हमहू लगाई वगाई दादा, हमहू गोरहर ओरहर होई जाई। अजा हमारी जीजी, ई किरिमिया हम बारहो मास लगाइत है, ठंडियो में लगाइत है, गर्मियो में लगाइत है। ई किरिमिया पाउडरवा बिना हमार चलबे नाई करत जीजी, चाहे हमें एक टाइम खाना खाए के ना मिले, उ चली जाई, लेकिन क्रीम पाउडर हमें लगावे के मिले। त एकर नाव है फेयर एंड लवली, पॉन्ड्स पाउडर, दका दका बहुत कुल आवत है बड़की जीजी, लेकिन हमरे ई मने नाई भावत है। बस इहे क्रीमिया और इहे पाउडरवा मने भावत है, इहे लायन है बजरिया से। जानत हई बड़की जीजी, हमरे एक जने जौन हईन पिंकिया के पापा, खाए खातिर अगर मांग लियब कौनो चीज तो जल्दी नाई निकरी, और क्रीम पाउडर खातिर अब मांग लियब पैसा तो तुरंत निकाल के दीहैं। त इहे मांगेन है उनसे पैसा, आ गयन है तब लइके आयन है। अब जाइत बा हमारी जीजी, बहुत देर हुअत बा, संझा होई गया ना, अबहिन हमें खाना पानी करे के बाटे। आ जनते है अपना रहत है घरे तो थोड़ा सा टाइम से बना बनाई दियो, खवाए वाई दियो तो ठीक रहत है ना हमारी जीजी। त कौनो जून आइब तब बैठब। चली हमारी जीजी, बहुत देर हुअत बाटे। ठीक है ललका बहिनी, जाओ, जही के मर्द मोहाई, मेहरारू का पाउडर क्रीम लगावे के मिली। हाँ बहिनी, तहरे यस करमवा सबके हुए दादा, भगवान तहार एह बात बनाए रहे। जाओ हमार बहिनी, जाओ। देखा भैया, बाबू, दीदी लोग, ललकी का मर्दा ओका केतना मोहात है, तबे त एतना सुन्नर मुन्नर रहत ही, क्रीम पाउडर लाली लिपस्टिक लगावे पावत ही। एक ठो हमरे हैं, कभो जिंदगी में ना लाए होइहैं, हले तुहू क्रीम लगाई लियो, पाउडर लगाई लियो। आ दूसरे के मेहरारू ताके कहि दियो, त कहिहैं, "हाँ, बड़ी सुन्नर ही, बड़ी सुन्नर ही।" बताओ भैया बाबू लोग, अब हमें क्रीम पाउडर मिले लगावे का, त का हम नाई सुन्नर मुन्नर रहब? लेकिन का कही, का कही भैया, हमार करमवे वैसे रहा, जरा सुलगा, जौन हमें ई मेर के मर्द मिला। आज चली था हमहू, आज हमहू जिद्दियाब, हमहू के दिए पैसा, हमहू लाई फेयर एंड लवली क्रीम और पाउडर, हमहू लगाई, हमहू लगाई का सुन्नर मुन्नर बनब, तब देखी त केहू ताकत है, हैं? दूसरे के तकिहैं त कहिहैं फलाना मेहररुआ बड़ी सुन्नर ही, धमकवा के मेहररुआ बड़ी सुन्नर ही। बताओ, सुन्नर रहे खातिर खर्चा करे के पड़त है, ओकर जतन करे के पड़त है। इनके नाई नाई कि जिंदगी में कौनो चीज ना लाई मेहरारू के दिहे हुए। अरे झिनकुआ माई, तई एक गिलास पानी ले आ तो पी ली। जैसे घरे पहुँचा, तैसे फुरमाई दीहैं, एक गिलास पानी नाई लइका पी सकत है। चेक तरह का। का रे मटकी, ते कहाँ रहे अबहिन तक का? तोका कब से अगोरत रहन कि बा आवे तब पनिया दिए तब पी। आय, कहाँ रहे? मारे पियास के हमार जान जात बाटे। जा जल्दी से पानी लइका आ। काहे? मने नला सुखाई गया रहा, तो पानी नहीं निकाल के पी सकत रहे एक गिलास? हम आई तब तुम्हें पानी दिए तब तू पीते हो। कमाओ दाई तो बड़ा याद आ रहा था मटकी के, और कुल के दाई तो तोहरे नहीं याद आ रहा था, है नहीं तो। हमें पैसा दिया, हम जाइत बा बाजारे, तनी भर सर सामान लेके आई। सबका घर के मर्दन के देखा, सब अपने अपने मेहरारू के टिप टाप रखत है। एक ठो यऊ है, ना हमरे ओर तकिहैं, ना कौनो चीज लाई के घर में धरिहैं कि हलो तुहू लगाओ क्रीम पाउडर, लाली लिपस्टिक, सुंदर लागो, अच्छी लागो। जब देखो तब दूसरे मेहरारू के निहरिहैं और कहिहैं बड़ी नीक ही, बड़ी नीक ही। लाओ हमें पैसा दियो, जाइत बा बाजारे, हमहू जाइत बा क्रीम पाउडर लेके आई। सारा दुपहरिया दुपहरिया घामे में झरसी गयन, एकदम से हाथ गोड़ करिखा होई गया मुँह। जे हमें नाई देखे है ते चीन्ही नाई पावत है कि हे मोटका जिज्जी कौन मेर होई गई करिया करिया। गोहूँ और लाही कटाए कटाए पिटाए पिटाए मारिन हमें भूज भरनाए ढारिन। ऊपर से ना क्रीम ना पाउडर। जा देखा, जा ललकी के मर्दे के मार के पैसा दिया था, रोज बाजार करत ही, रोज क्रीम पाउडर दकाव दकाव कुल ला ला लगावत ही। मटकाव नहीं के क्रीम पाउडर लगइहैं, लाली लिपस्टिक लगइहैं, ललकी के दाज दीहैं। ललकी अबहिन अधेड़ो नाई भय, अब आपन तनी देख लियो, मने 20 साल 22 साल के बेटवा होई गए, अबहिन एन्ने क्रीम पाउडर लाली लिपस्टिक लगावे खाए। हमरे नाई है पैसा, हम नाई दे पाई। अच्छा, हम ललकी का दाज ना दियई, तब तू काहे ललकी का कही कही हम्मे जरावे ल्यो? ललकी यस करत ही, ललकी वस करत ही, दखिनैया यस करत ही, एकरे दहिया दीहैं, हमार भौजी लोग हैं, मंगाई दीहैं, वही में से हमहूँ लगाई पहिरब, लेकिन हम नाई अब यहाँ रुकबै। ज्यादा तो हमसे बहसबाजी तो किहू न मटका, तू रोजे अम्मा हियाँ और नैहरे जाती हो। जाओ, सीध कायदे से खाना लेके आओ, हमरे भूख लाग बाटे, खाई। तोहरे भूख लाग होए चाहे पियास लाग होए, मटका न लइहैं और न बनइहैं और न खइहैं न खवइहैं। जब हमें कमाए करे खाए तो ही नैहरे में हम अपने करब और खाब, लेकिन यहाँ नाई रहब, जाइत बा हम, हमें रोक्यो ना। अरे, ये मोटकी सही चली जाई का? चली जाई तब तो बड़ा गति हमार हुई दादा। जल्दी अइबो नाई करी, बना बनावा अपना भौजाई का खाई और डुडुआई, और हियाँ हमें कुल परेशानी उठावे के परी। जात हई हम, हमें रोके भर ना, बताई दीत बाटे, और ना आयो। अरे रुक मटकी, रुक, रुक, रुक जा। चला हमार गुलब्बा लाई दी, लाई दी, चलाओ, ना जाओ, नैहरे ना जाओ। धरे रहा तू आपन, हमें नाई चाही तोहार। फिर आज मोटकी के मनावे के परी। जाब नाई लौटि के, जब देखा तब इनके कमाई में आग लाग रहला, जरा रहला। अपने हियाँ में तो सपरी नाई और मंगहू के ना मिले। हमरे रहे ना रहे कौन अन्हे फर्क पड़त है। जाइत है हम, रुकब नाई आज। अरे रुक जा रे, झिनकोंग माई, रुक जा, रुक जा, ना जा। नाई रुकब, नाई रुकब, अब जाइत बा हम, हमरे पीछे आओ ना, बताई दीत बाटे। हाँ, जब देखो तब तू हमें ई ऐसा कुछ चीज का तरसावे ल्यो, हम रुकब नाई, हम रुकब नाई, हम जाइत बाटे। अरे हमारे गुलब्बा, चलो, तू क्रीम पाउडर खरती ना रिसियाओ, चलो, चलो लाई देई दादा, नाई तो बड़ा बेइज्जती हुई। हरदम ले लुगरी चल गुजरी वाली कहानी किहे रहत हू, बात बात पे रिसियाती हू। चलो, तू तनको समझती हू नाई, पैसा कौड़ी नाई रहत, नाई लई देते। चलो, अच्छा मांगे है तो चलो उधारे लई दिया, लेकिन लौटि चलो तू घरे। ए बड़की जिज्जी, रुक जा, बड़की जिज्जी। आई गई, यहू भतार काटो लोग पीछे से गोहराए। अरे बड़की जिज्जी, कहाँ जात है दादा? कहाँ जात है बड़की जिज्जी? अच्छा बड़की जिज्जी, का ई हरदम तू नौटंकी किहे रहत हो? जब हुआ था तब झोरा उठाई लेती, चल दिया थी। ई कौनो नीक आदत नाई है बड़की जिज्जी। अरे ललका आई गई, बहुत नीक किहू। तनी अपने जिज्जी के समझौती देखत हयू, क्रीम पाउडर ना पावत नाते जात है रिसियाए के, हरदम ये हमार बेइज्जती करावत ही। तनी समझावा ललका, ए ललका समझाओ तनी। अरे बड़की जिज्जी, ई कवन गलती तू करत हियो? ना जाओ बड़की जिज्जी, कहूँ ना जाओ अपन घर दुआर छोड़ के, हैं? नहीं तो तू हरदम भागी रहत हियो। अरे ललका बहिनी, हमें ना रोको दादा, ना रोको। यहाँ अपन राजपाट लिए, अपन घर दुआर लिए, अपन खेती बाड़ी लिए। हम नाई रहब, हम जाइत बा नैहरे बहिनी, हमार गुजर बसर होई जाई। अबहिन तक के सोचत रहन का बोलत है, सुधर जइहें, सुधर जइहें, ये ना सुधरे का बहिनी, ना सुधरिहें। कौनो चीज मांगो लाओ करे के तो जौन घुघुअइहें, जौन चिल्लइहें, है नहीं तो यही में आधा उमर बीता जात बा संतोष सबर करत करत, है नहीं तो हम नाई रुकब ललका बहिनी, जाए दियो। अरे बड़की जिज्जी, वह तो बड़े जने चाहत हैं कि तू घरा छोड़ के चली जाओ, उनका रमा का राज हुए, उनका फैलहार हुए। अरे बड़की जिज्जी, तोहरे जाते उनका गोड़वा हथवा पसरी जाई, जानियो। हाँ, अबहिन तक के तोहार तन के मनिक बिलान रहा, तोहरे जाए के बाद कुलिये बिलाई जाई। खेती बाड़ी तू बात करत है, तोहर खेती बाड़ी कुल चला जाई, केथुम नाई हुआ बड़की जिज्जी। और जौन बड़े जने हाथ से तोहरे निकल जइहें, कौनो भरोसा नाई बा। दूसर बियाह कइहे, कौनो भरोसा नाई बा। जनतियो नाई, आजकल के मर्दन के तनको भरोसा करे लायक नाई है, और ना घर दुआर छोड़ के जाए लायक है। एक काम करो हमारी जिज्जी, हमार कहा मानो, घरे लौटी चलो, लौटी चलो। अरे मोरी मैया, ई तो सोचबे नाई किहन ललकी दखिनहिया। ऐन वक्त पे तोन्हन हम्मे बचाई लिहे, हमार घरा नाई तो बिलाई जात। हम तो सोची रहन कि दादा चली जाब नैहरे, अब ना जाब, अब ना जाब घर छोड़ के दादा। सही कहत है, नाई रहब ना तो इनके और बहार होइ जाई। भतार काटी पुरबहिया हियाँ और जाए जाए बैठी हैं, और कौनो का लाग बैठाई ली हैं तो हमार जिंदगी वैसा बर्बाद और होइ जाई। चलो, चलो लौट चली, चलो। हाँ बड़की जिज्जी, कौनो भी काम दिमाग से सोचा जात है, दिल से नाई। तनिक घरी में झोरा उठाए के भागे लागत हियो। उ तो हमहू और दखिनहिया पता चला कि तू घर छोड़ के जात है, हमहू दोनों मिली दौरन चली आएन तहार घर बचावे खरती। चलो हमारी जिज्जी, चलो लौट चलो। भैया बाबू लोग, वीडियो अच्छा लाग गए हो तो लाइक कर दियो, चैनल सब्सक्राइब कर लियो और ना तो रिश्तेदार में हमार वीडियो शेयर कर दियो। हमार वीडियो देखे खातिर आप लोग का बहुत बहुत धन्यवाद।